बहिनी? छोड़ा, छोड़ा हमार गोड़, छोड़ा, छोड़ा। का बा दीदी, हमसे नाराज हो का? ए नहीं दुलहिन, ऐसे मत बोला रानी, हम तोसे काहे नाराज होबे हो? अतनी सुंदर, पढ़ी लिखी, सुग्घर, गुणवान बाहू, हैं? बतावा, हम काहे तोसे नाराज रहबे? हम यह मारी कहत है रानी कि अबे तोहे बियाहे के 2 दिन भवा है आए और तोरे हाथे के मेहंदी नाई छूटा, तब से लगू तू हमार गोड़ मीजे। कौनो हम कोल ढकेल के आई है जौन थकी बाही, हैं? अबे पूरी जिंदगी बची बा रानी हमार सेवा करे बिना। अबे बुढ़ान नाई बाही, अबे तो हम खुदे चार गांव गोठी थे, 14 के चार बाही हम, हैं? अरे बड़की जिज्जी, हम सुखे बहू के बलैया लेते बलैया, केहू के नजर न लगे। हाँ, इतनी गुणवान, इतनी सुंदर पढ़ी लिखी बहू बाइन, थू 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 थू, हमार नजर न लगे। हम तो यही कहत है बड़की जिज्जी, भगवान करे सुखे बहू की नइया सबके पतोह मिले, गुणवान संस्कारी। ए, सही कहत है दखिनाही, यह कलयुग में ऐसन पतोह मिलब बड़ी मुश्किल बा है। सुखे भैया के तो भागे खुल गए एकदम, उनका पांचों अंगरी एकदम घीये में बुड़ा बा, घीये में। सही कहत बाहू जिज्जी, जैसे सुखे भैया सबर करे रहन ना, वैसे मीठा फल पाए हैं। सबर के फल मीठा होत है। बतिया तो सही कहत है ललका जिज्जी, लेकिन सुखे बहू की जगह कौनो और बहू होतिन ना, तो उन्हन अपने घमंडे में चूर रहतिन। जौने हिसाब से सुखे बहू उतना गोर रंगार, पढ़ी लिखी, गुणवान बाहिन, उतना तो दूसर केहू रहते तो घमंडे में चूर भर रहते। अरे दखिनाही, पूछ मत, सुखे भैया तो एकदम हीरा पाई गए, हीरा। ए बड़की जिज्जी हो, बढ़िया मीजत हन कि नाई सुखे बहू? अरे दखिनाही, एक नंबर के, एक नंबर के हमार गोड़ मीजत हन। तू दूनो जनी मीजत हू, बुरा जिन मानू, एक बात बतावत हई, जैसे पाका सोहरावत हू, और इन्हें देखा पातर दूबर बाहिन, मीजत बाहिन, जैसे थकान दूर होई जात बाटे। बहुत बढ़िया मीजत बाहिन दुलहिन। बड़की जिज्जी हो, हमरो 2 दिन से गोड़वा एकदम थहरात रहा, पिरात रहा, फाटत बथत रहा। नाच दे रहे बरतिया पहुँचावे समय पे, तो बहुत पिरात रहा। तो मीजी न सुखे बहू, तो एकदम जैसे शरीरिया में ताजगी आई, फुर्ती आई, जान आई गोड़वा में। हाँ? ए दुलहिन हो, बुरा जिन मानू, एक बात कहत हई, तहार गुण सहूर त हम सबे देख लिहा, लेकिन गाना वाना जानत हो कि नाही? हाँ दीदी, गाना हमरे आवत है, हम गाइत है। अरे दुलहिन, जानत हो त एके सुनाए दे खूब बढ़िया गाना। यही बहाने तहार रगियो हम सबे सुन लेब, काहे कि हमरे सबके साथे तोहे रहे के बा, गावे बजावे के बा ना। हम सबे गाना वाना खूब गाइत बहिनी, जहाँ जेकरे शादी बियाह तिलक बरच्छा रहत है तो बुलावा आवत है, हम सब जाइत गाइत बजाइत है। तो तुहू के हमरे सबके गोल मंडली में रहे के बा ना, तो तनी गाई ओई दे तो हमहू सबे सुन लेई तहार राग कैसन बा। अरे हाँ सुखे बहू, अरे तनी खूब झन्नाटेदार गाय के माहौल जगमगाई दे तो। ठीक है दीदी लोग, तो गाइत है। बन्ना बड़ा शौकीन दैया रे दैया कार मांगे, बन्ना बड़ा शौकीन दैया रे दैया कार मांगे। बन्ना बड़ा शौकीन दैया रे दैया कार मांगे। बन्नी के पापा ले आए हैं साइकिल, बन्नी के पापा ले आए हैं साइकिल, वो तो कर दिया देखो इनकार, दैया रे दैया कार मांगे। वो तो कर दिया देखो इनकार, दैया रे दैया कार मांगे। बन्ना बड़ा शौकीन दैया रे दैया कार मांगे। बन्ना बड़ा शौकीन दैया रे दैया कार मांगे। बन्नी के चाचा ले आए हैं बाइक, बन्नी के चाचा ले आए हैं बाइक, वो तो कर दिया देखो इनकार, दैया रे दैया कार मांगे। वो तो कर दिया देखो इनकार, दैया रे दैया कार मांगे। बन्ना बड़ा शौकीन दैया रे दैया कार मांगे। बन्ना बड़ा शौकीन दैया रे दैया कार मांगे। बहुत सुंदर गाना गाऊ दुलहिन, बहुत बढ़िया आवाज बा तोहार कोयल मतिन, बहुत अच्छा गाऊ है। लेकिन एक बात बा दुलहिन, जवन गाना तू गाऊ ओमा दुल्हा रिसियान बा, कार मांगत है, लेकिन हमार सुखे भैया इतना नीक बाहिन कि कौनो दहेज वहेज नाई लेहन, खाली तोहसे बियाह करेन लड़की पे। तो दुलहिन, इहे हम आशीर्वाद देत हई, हमेशा खुश रहा, सदा सुहागिन रहा। हमहू इहे आशीर्वाद देत हई दुलहिन, हमेशा हंसत खेलत बोलत रहा, ऐसे मस्त रहा, खुश रहा। हमहू आशीर्वाद देत हई दुलहिन, भगवान करे नौवे महीना जुड़वा बेटवा होई तोहरे। हाँ? तो माई, इहे रह गवा अब आशीर्वाद देवे के। ए, नहीं तो जैसे हमार सब जिंदगी झंड होई गयो गदेला बच्चा पैदा कइके, का एनहू चाहत हू झंड होई जाई? अरे अबे नई नवेली है, एंजॉय कइ ले, मस्ती कइ ले, घूम टहल ले। 2-4 साल बाद फिर गदेला बच्चा पैदा करहइ के बा है। त ए दुलहिन, केहू के सुनो जिन हो, अपने मन के करो, खूब एंजॉय मस्ती कइ लिहु, जिंदगी जी लिहु अघाई के, तब गदेला बच्चा पैदा किहु। काहे कि बहिनी, जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा है।